अरे यार, हाँ हो। ए, माल आ गया है, ज्यादा माल आ गया है। 100 रुपया मिला है। 100 मिल गया भाई, 100 मिल गया। ए, माले माल। हेलो, हाय दोस्तों, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सबका स्वागत है। अभी जो है हमारे घर से, हमारे यानी मम्मी के यहाँ से, मायके से, हमारे मायके में बहुत ज़्यादा मछलियाँ होती हैं, तालाब ज़्यादा है ना, तो हमारे हस्बैंड, हमारे चाचा और भैया के साथ, सभी लोग के साथ जा रहे हैं आज मछली मारने। हम आपको दिखाते हैं। भैया रे नमस्ते, जय राम। जात ही मछली मारे, आप सबके देखाइत है कि कैसे मछली मारी जात देहात में, देसी मछली भैया। बहुत बड़ा बड़ा तालाब है। देखा भाई, चाचा मेरे सब कहाँ तैयार होए, हम बहुत कमाइन पीछे रहे, मेरे लगे फोन करे रहे, अब जात ही सबको देखाइत कैसे मछली मिलत है और कितना बड़ा बड़ा तालाब है भैया। हम नहीं जा रहे हैं, हमारे ब्लॉग में बने रहिए। हमारे हस्बैंड जी जा रहे हैं, आपको दिखाते हैं कि वहाँ पे कितनी मछलियाँ मिलती हैं और कैसे मारते हैं सभी लोग। काफ़ी अच्छा लगता है दिखने में। ये देखो, जा रहे हैं हमारे हस्बैंड। सबको दिखाओ वीडियो में, ऐसे बन के ब्लॉग में बना रहा जाए, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में भैया सबको दिखाओ। चलते ही अब हम जाते हैं तुरंत तुरंत, देखा वीडियो चलते ही चालू करके, और रास्ता के लोकेशन, पूरा मछली के लोकेशन, सब दिखाओ सबका। भैया हम चल रही है, जाते ही कुछ देखे कैसे मारत हैं मछरिया, महू मारे मजा आवत भैया, लेकिन खाए तो इतना है मछली, लेकिन यह है कि चलते ही तहीं मजा ले, मनोरंजन ले। मनोरंजन लेने जा रहे हैं। चलते ही भैया, जाइए, चलते ही आगे दिखाई थी आपको सबका। धन्यवाद। भैया देखा तालाब पे पहुँचत है चाचा, अरे मेरे वहाँ देखा सब तैयार है मछली मारे खातिर, कपड़ा उपड़ा उतार उतार रेडी हैं, सब जाल ओल ले ले बैठे हैं, जाल तैयावत हैं भैया, देखा सही करता हम फंसी है, यही तालाब है भैया, देखा में बहुत मछली है, चाचा हमरे आवत हैं। वहीं दिखाई तो मछली मिले तो भैया बड़ी बड़ी। सब शिकारी लोग देखा रेडी हैं मछली पकड़े खातिर, जाल ओल भैया देखा बिछाई है, निकले तब दिखाई थी मछली। अरे यार, हाँ हो। ए, माल आ गया है, ज्यादा माल आ गया है। 100 रुपया मिला है। 100 मिल गया भाई, 100 मिल गया। ए, माले माल। पकड़ा दे बैगन, हौरी अपना खाइए। ये किनारे से पकड़ा, ये दरिया में आराम से। भाई, फंसा हुआ ये। ये भला खोले रहो। काटी है। नौवा दिखाता मछली का। नौवा दिखाता मछली का। ए, आइए, आइए, आइए। ए, अब माला माल है। तेवर माल है, एकदम मोट मोट सौरी। हाँ, तो जिन बोला ज्यादा ठीक है, जिन बोले नहीं लगा। हाँ, तो देर में गया हूँ। बनी, बनी, बनी यार। इतना रखा यार। वो चलो, धक्के, धक्के, चलो, चलो, धक्के, धक्के, चलो। पर आई। हाँ, तो बच्चा रे, वो चल जाए, लेकिन बोला जिन। क्या? इधर ही नहीं लगा। इतनी बड़ी मार देना। ये क्या हो? ये देखा, सिंगी है भैया, सिंगी मछली है, देखा। पकड़, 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 पकड़। लेकिन बहुत मिलाते हुआ है जंगल निकाले में। अरे देसी मछली से थोड़ा सा मिला। लाइट लौटा रहा, संजय भाई वैसे खिंचावे ना कर। आज बस 50 दिन, सब किनारे खाते ना, सब और रोडे थोड़ी कम दिखाई। चलते हैं, चलते हैं अब। खाओ कहाँ पे बोल रहे हैं? पेवर देसी मछली सौरी निकलती है भाई, सौरी जेका बोलत है। आराम से। सब ऊपर कहते हैं। ये यार, कुछ सिंही यार, मोट वाली सिंही है। बड़ है। तो बढ़िया है यार, पकड़ा। क्या बताओ यार, सॉरी। वो तो मार जाए, पकड़ते कहीं, इतना तेज दबाव था, मर गई। बोलू? ढेर पैसा वाला है। कहाँ बा? कीड़ा है? अरे भाई, ये सांपो मिल गया। सांपो है। सौरवा यार। ओमा अच्छा निकल जाएगा। देखा, हाफ फ्राई हो गया। ओमा ढेर पीस निकले। अरे भाई। क्या? सांपो निकला है। अरे भाई। मर जाए। नहीं, मारेगा। फिर खत्म, खत्म। ज्यादा छोड़ दे। पीछे पकड़ ले। काटे नहीं। पीछे पकड़ने में। मुड़िए पकड़े, मुड़िए। अरे भाई। देखो चाचा सांपो पकड़े। ओह। ये फिर सनसनाता होता है। ये भाई। ए माए, ये घासी मार, घासी मार, बहुत तेज भागे। ले आओ, ना ले, ले तो हाँ वीडियो। ले, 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 ले। यार, पकड़ा, देखा था? अरे, कौन, अरे? अरे, सांपे सांप निकला था यार। चार करोड़ का निकला था। पनकिरवा ना, लेकिन ना दिखाता है। वाह, वहीं पड़ा है, जहाँ पर क्या उठते ना। जा पकड़ बे, हम ना कीड़ा, ये पारी है, ये ज्यादा ना ना। वाह, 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 वाह। वाह, सामने देखा, सामने देखा, सामने। सामने भाई, वाह, वाह, वाह। या। या। जा, जा, जा। चलिए, पकड़ ला, पहले देखेंगे नहीं। पहले तुरंत देखा, इसे लगा, चला, पीछे होता है। तो भैया अरे, अब हम सब जात ही घरे, वीडियो शूट करे गया भैया, कॉमेडी वीडियो, मंगल देहाती कॉमेडी वाला भैया वीडियो बने चलता है। एक कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सबको भैया मछली वाला वीडियो देखे के मिले। भैया नमस्ते, जय राम।